गदहा, गदहा ही रहबा। अरे, हाँ, सरवा का, अरे कजली, का होता रे तोहन का? काजल, तू हमके धोखा दे दिया गुरुजी। का बा रे, तोके का बा? चला, सब जने आपन आपन हाजिरी बोलत जा। बोला गुरुजी। काजल। बाहर गुरुजी। ए गुरुजी, तोहे बहिर कहत है। तै चुप रहो, तै तो खुदे बहिर है, तै का हमके बतउबे? बहिर नाहीं है गुरुजी। घिस्सन। प्रेजेंट गुरुजी। छप्पन। I am pregnant गुरुजी। का बोले है? का बोले है? अरे ये बोले सब प्रेग्नेंट, वो एमऊ बोला। 12 दुई डंडा बा, उ कहत है प्रेजेंट, त कहत है प्रेग्नेंट। का ई गड़बड़ गुरुजी बा का? बड़का, चला बैठा। हाजिरी बोले दे कहत है तो प्रेग्नेंट होत है। करे ते का बोले है? प्रेग्नेंट बोले है, प्रेजेंट बोले है? प्रेजेंट। ई बतावा, हे दे गोजिया का कनवा साफ कइले? अरे नाही गुरुजी, रुक जा। ई बतावा, काल कहाँ रहे? ए गुरुजी, जानत है, हमरे यहाँ काल मेहमान आए रहन, जाना? हाँ। फुफ्फा। अच्छा। इतना मिठाई लियाए रहन, मिठाई के हमार बाऊ कहन रखवारी करे, चींटी फीटी ना चढ़े। अब देखत देखत जो है, वहीं पानी आइगे, छान डाला मिठाई। यही कुल करबे करबा तू, पढ़े लिखे के सहूर बा ना, खाली घरे बैठ के मिठाई चापे, वही राखे। नहीं गुरुजी। हाँ। हम पढ़ाई लिखाई में एकदम एंटरटेनमेंट है। अच्छा। एकदम एंटरटेनमेंट। बड़का पढ़वैया बा, एंटरटेनमेंट होत है, इंटेलिजेंट होत है। अब जौन पढ़े रहे गुरुजी, उ बतावा। हाँ, तो। ये कुल पढ़े का रे? ओके का? ना गुरुजी, बरवा कनवा में से निकल ए, अच्छा, कनवा में चला जाता कजरी बरवा। तै परेशान मत कर। ए काजल, तू सही हो ना? हम सही है। हाँ, मारा था वो फूट जाए ससुर के नाती ने। अरे कजली, कल आई रही थी स्कूल। अब का? ए, मुंह बंद करके बैठा जा। का कजली से का बतियावत है? मतलब, बतियाओ ना। ये बतियाए आए हैं या पढ़ाई आई है? पढ़ाई लिखे के सहूर बा नाहीं, खाली बस कजली फजली करे आए बैठा यहाँ। या गुरुजी, देखो, पढ़उबो बढ़िया से, पढ़बे करब। गुरुजी, देखन कोटत है। का रे, अरे, किसनवा? सर, नहीं। ओके का खोदत है तै? गुरुजी, ना, ना खोदत है। वो झूठ बोलत है? नहीं गुरुजी, खोदत ऐसे, ऐसे। नहीं गुरुजी। ए, ओके छुए छा मत ना हम। नहीं, का करबे तै? शांति से किताब निकाल। गुरुजी की जय। किताब दे। का, जनरल नॉलेज? हाँ गुरुजी, अच्छा। General knowledge. पढ़ाई है, पढ़ाई ना, हमके जनता ना है, मैं देखा। अब करे? तो कई में है? फाइव, 5 में। तो ई कैसा कक्षा 4 के किताब लेके आए थे? ए गुरुजी, देखा, मैं आँख मारत है। तो हाँ, सबे के ना मारा दू दू डंडा बा। गुरुजी, हम ही खुना आँख मारत है। यहाँ पढ़े आए तो हम 12 नाम काट के हम निकाल देबे वहाँ, ना काले पढ़े जा। ऐसा हो नहीं सकता गुरुजी। हम का पूछा है? हम 5 में पढ़ते हैं गुरुजी, असल मैटर ही रहा ना। हाँ, मैटर मत बताओ, सही सही बताओ। हमार देखो भाई जो है पढ़े जात रहा, हमार किताब वो अपने में डाल ले, हम अपन किताब ओकरे के में डाल दिए, यही से हमार जो है गड़बड़ाई गए मैटर। सच्ची सच्ची बता रहा है, बस देव दुई डंडा खाए भरे के। कैसे बताए गुरुजी? तोके का लगत है? देखा गुरुजी, सही सही बतावत है। हाँ, बताओ। 5 वाली जो कितबिया बा ना, हाँ। सरवा हमरे समझा में ना आवत, एक बार हम 4 ही वाला पढ़त रही थे। बड़का पढ़वैया कोच बना है और पढ़े लिखे कुछ सहूरे नाहीं बा। लेके चला है 4 के किताब, नाम लिखा है 5 में। बहुत आगे जाबा, बहुत आगे जाबा छप्पनऊ। तई का खोदत है ओके, हाँ? नहीं गुरुजी, कनवा में बार। कनवा में बार, ओकरे हाथ गोड़ नाहीं बा? मतलब मेकअप आर्टिस्ट है का, ओकर तू सही करत है? ओकरे हाथ गोड़ नाहीं बा का? चल खड़ा हो, चल खड़ा हो तई। ABCD सुनाओ। ABCD। और? और सब बढ़िया गुरुजी। अरे। हम पूछत है ABCD, तो यहाँ हाल चाल बतावत है तै। बैठ। ते पढ़ाई लिखे आई यहाँ, ओकर काने में के बार हटावत है। पढ़ाई लिखे के सहुरा ही नाहीं बा। ई मेकअप आर्टिस्ट रहा लगत गुरुजी। तू ढेर बोलत है, बहिरी नहीं ते। ए गुरुजी, देखा था ऐसे ऐसे छुआ था कजली में। नहीं गुरुजी, झूठ बोलत है ना अपने इसे। नौटंकी करत जाबा तू सब ढेर। चला काजल, अब तू बतावा। यस गुरुजी। धरती का आकार कैसा है? वहरिया का ताकत है, पूछत है हम तोसे। हमके लगत गुरुजी ना, धरती का आकार पूरा गोल बा। चल अच्छा ठीक बा, तू तो सवाल का जवाब सही सही दे हो, बहुत इंटेलिजेंट हो तू। Thank you sir जी। हाँ। छप्पन। बोला गुरुजी। पढ़े आया, कुल्ला करे आया, काहे बैठा है, मारा दुई डंडा हवा। पढ़त पढ़त गुरुजी थक गए। थक गए है? लगवाई तो बिस्तरा उस्तरा। छप्पन। हाँ गुरुजी। अब तू हमरे सवाल का सही सही जवाब दे। पूछा गुरुजी। काजल तो बताए दीन कि धरती गोल बा। अरे त हमार काजल जो है प्रेग्नेंट। अरे, ये दू डंडा। माँ काजल मतलब कहे कि पढ़ाई लिखन सही है नो, हाँ, तू खाली गदहा गदहा ही रहबा। ई बतावा धरती पर कितना पेड़ बा? तो आज दिमाग उमाग खराब बा गुरुजी, हम का जना घुमंता लड़किया तोहे देखाते, हम का घूम घूम पूरा पेड़ गिनत है का? सवाल पूछत है ना। पहले हट ना, मारब तो मुंह फूट जाए। का रे, देखा गुरुजी, हमार जेबो बार बार चेक करत है। दे, का दे बैठा रहे भाई ना। देखत ही पैसा वैसा ले है नहीं ना। का करबा पैसा करबा? तू? देखत रहे भैया। काजल बिना गिफ्ट लियो बा का? तू आओ बहुत बोलत है। तो बताओ, सही सही जवाब दे। हम देखा गुरुजी कोनो घुमंता लड़किया ना है। और हम ना है, सुने पहले, हम कोनो घुमंता लड़किया ना है, हम घूम घूम के पेड़ ना गिनत है। जना हम वन विभाग का अधिकारी है। तोर मारा मुंह फूट जाए रे। का रे? सुनाबे नहीं कर। तैया देखत अरे भाई, तैया का देखत है? ई बताओ। काजल रची समझाओ तू ना। खाली घरे बैठ के मिठाई राखा और वही खाया और कुछ मत करा। पढ़ाई लिखाई सही से बा नहीं एक। देखा गुरुजी मारत हईन। काजल। का करे ओके छुअत है? गुरुजी, हम खोदत हन रहे। हम तोहार मुंहवा फोड़ देब, काजल छुए मत, बताए देते। अरे भैया, कापी में पढ़त रहे। देखा गुरुजी, कजली छेड़ा था। कौन है रे? छप्पनवा गुरुजी। का करा था? बार देबे ना, ई गुरुजी देखा झूठ बोलत, ई खुदे जो है। का काजल, के तोहे छेड़त रहा? किसन सर जी। इसराओ बारे बा, दुई डंडा तो आया। नाम काट के निकाल देबा मैं तोहार। अरे ना, ना गुरुजी। पढ़ाई आए ना तुम्हार। काजल। Yes sir. अब तू बतावा, यह एक पेड़ है, एकर अंग्रेजी बतावा। This is a tree. बहुत सही काजल, तू तो पास हो जाबू हो, इन्ने गदहा गदहा ही रही। Thank you sir जी। हाँ। छप्पन। हाँ गुरुजी। अब तू हमरे सवाल का सही सही जवाब दे। पूछा गुरुजी। एक पेड़ गिरा। कहाँ गिरा? बताई कहाँ गिरा? हाँ, अच्छा, सवाल पूछा। एक पेड़ गिरा चरर मरर, एकर ट्रांसलेट कइके बतावा। खत्म। वाह रे गुरुजी, कजली से और घिसना से तू सरल सरल सवाल पूछा, आ हमसे चरर मरर, चरर मरर वाला पूछत है। देई दे, देई दू डंडा वहाँ। चरर मरर का स्पेलिंग बताऊ बम? सवाल तो सवाल। गया। पढ़ाई नहीं आवा तो कहबा अंगनवा ही टेढ़। हाँ? बड़ा बहुत तू दुअखी करत है गुरुजी हमरे साथे। तू गधा आया, गधा ही रहबा। पढ़ाई बड़ा मजा आवत है, कहत हन ना। गधा, गधा ही रहबा। गुरुजी, हमार बेइज्जती मत करा हमार काजल के सामने, ठीक बा? गधा, गधा ही रहबा। अरे, हाँ, का रे कजली? ए, का होता रे तोहन का? ए, काजल, तू हमके धोखा दे दिया गुरुजी, का, धोखा दे दिया। का बा रे, तोके का बा? ई करियो के हाथे सटता। यहाँ पढ़ाई आ तो नौटंकी करे आया। बताई, धोखा दे दे तो है। ने मुम्मू मुम्मू करत हैं गुरुजी। पढ़ाई स्कूल में तो यही कुल करत है का? नहीं गुरुजी। काजल, तू हमें धोखा मत दो। अरे अंगूरी ऐसे मत फोरा, समझू कि ना? ना भाई खुट्टी हो तब तुम्हें बताऊ। तोके बड़ा मजा आवता ना। मुर्गा बनाऊ। का गुरुजी, का कहा? कजरी, ई त गधा निकला। मुर्गा बनाओ। हमसे प्यार कइले। अरे मन के बात ना मुंह देखे हो। घरे से धनिया मरचा लइए। पिसवाई धनिया मरचा तो है बा। मारे गाड़ी देता है, चमड़ा में कोल लेता है लोग का। तई का, ओके का परेशान करे थे, हाँ? गुरुजी। बारह दू डंडा बा। चला काजल चली। कहाँ लिया जाते? कहाँ काजल, कहाँ लिया जाते? हाँ? छुट्टी होइ गई ना? ये काजल चला हो। छुट्टी होइ गई बताई, घंटी लगा है। चला हमार तो छुट्टी होइ गई, चली। कहाँ लिया जाते? काजल ना जाइए, काहे? काजल चली। करिए, अपना मुँह देखो आईना में। ए गुरुजी जात है, जय राम जी की। होइ गया का? टाइम होइ गया का? हमार काजल की छुट्टी होइ गई। चल, चल, चल। अरे, अरे, कहाँ रे, कहाँ रे? अबे क्लास खत्म नहीं हुआ। छोड़। चला काजल चली। देखो तो गुरुजी। तू सब खाली पढ़ा लिखा है, खाली आया यहाँ अनुवादी करे और खाली नौटंकी करत जा। बाय बाय। चमड़ा ना कोल लेता, आवा काल तू सब आवा।